का रे माई, आवे म कौनो दिक्कत तो नाई भई रहिया मा? यही बस म बहुत भीड़ रही बहिनी, एकदम जीव अकुलात रहा हमार। अरे हमार बच्ची आई बाय। अरे माई, एतना दिन ले छुट्टी रही स्कूले के, मुस्कनिया के पहिलवै पठाई देहे होती, आई हुआ 10-15 दिन रहि के जाती। अरे बहिनी, जनती नहीं है अकेले हइये हई, ऊपर से दुनिया भर के भरम जाल बा हमरे ऊपर। मुस्कनिया त पठाइन देहे होइत बहिनी, लेकिन मुस्कनिया चली आवत त अकेले हम काव कई पाइत। अब जनती नहीं है, दुइ ठो भैंस यहाँ, एक ठो पड़िया बा, एक भैंस गभिनी बा वही बहिनी, गइयो बा, एक ठो बछिया बा, आ चार ठो छगड़ी खरीद लेहे हई। हाँ? आ ऊपर से वही खेती बारी के टहल। अब बियरन तैयार बा, धान बैठावे के बा। आ जनती न है दीदी, माई कभो चूल्हा के डाँड़े गई नाई ना। जबले तू रही तबले तू खाना बनावती रही, अब तू चली आई त हम खाना बनाई थी। का करी रे बहिनी, जब से तै बनावे लायक होई गए रहे, तब से हमार चूल्हा चौका छूट गा। अब हमार नाय मन कहत खाना वाना बनावे के। एक दिन बहिनी तोहार मौसी बीमारी होई गए रही, और मुस्कान का हुआँ पठाई देहे रहन। आए रहे तोहार मौसी आया न, त हम कहन अब ना पठाउब त कहिहैं कि बड़ी बिटिया वाली भई है, पठउबै नाय करती। त हम कहन जा बहिनी चली जा, बिहान चली आयु। त ये चली गई रही बहिनी। अब हम काव करी, लेकिन हम चूल्हा नाय बारन ना खाना बनायन। वह सतुआ धरे रहन पिसाई के, वह सतुआ घोर के पी लिहन है। संझा को वह सतुआ घोर के पी ले रहन, सबेरे घोर के पी ले रहन। जब दुपहरे आइन ही तब वही लागे बनाइन ही, तब दोनों जनी खायन है। पता ना हमरे असकित लागत है चूल्हा बारे से बहिनी। का रे माई, जब मुस्कनिया के बियाहवा कई देबी, तब कैसे तै बनौबी खाबी? अरे बहिनी, तबले पतोहिया न आई जाए। हाँ, हाँ, देखियो, कि तो पतोहिया तुहिन का बनावे खवाए, कि तो फिर तुहिन बनौबू खवौबू। आजकाल के पतोहे सबका बनाए खवाए तारी देती हैं, तोहरे बाकी रही। अरे बहिनी, काहे ना बनइहैं खवइहैं? ना बनइहैं खवइहैं त अपने ऐसी तैसी में जइहैं। हम थोरो चूल्हा बारे जाबे, चूल्हा डाँड़े जाब ना। अरे नाही रे माई, अब एतना गईताल नाय रहतिन केहू पतोह के खाने न बनाए के खवाए पावे। हाँ रे बहिनी, उहै तो। अच्छा हे बहिनी, हम तो एक चीज भुलाइन गएन। ला रे मुस्कनिया, झोरवा निकाल, कहाँ धरे झोरवा? अने ले माई, चैनवा खोल बेगिया के, जौन जौन लाए ही निकाल के दे दिए अपने बहिनी का। अरे माई, काव काव भरी लाए है एक बैग पूरा। अरे बहिनी, काव लाउब, यह निकारत है, देख लिया काव काव लाए है। हने ले बहिनी, भुट्टा लाए है तोरी ताई, वही पिछुअरवा एक कोहा बोए रहन, बड़ी नीकी नीकी बाली लागी रही। अरे अम्मा, वतनी दूर से का करे, एका कुल तू ढोए के लावे लागी? अरे त का भा बहिनी, वैसे छूछे हाथे चली आई। एक्कै कोहा बोए रहन बहिनी, बहुत नीक भुट्टा भा रहा है अब की। एक दिन तोहार मौसी आई रही, एक झोरा लई गई नी, एक दिन तोहार बुआ आई रही, और एक दिन तोहार मामा आई रहे, तो आधी बोरिया भर के दई दे रहन। आवे लागन तो हम कहन लावा तोहरी ताई चार बाली लेहे चली। जी हाँ अम्मा, तू अन्ना से परेशान हुआ थू। अच्छा हने ले बहिनी, धर, धर। हने ले बहिनी, अपने खेतवा में ताजा ताजा परवर फरा रहा, हम कहन लाव लेहे चली, एक आध जून का सब्जी बनावे भर का होई जाए। ले, तोरे घर फ्रिजिया बा, वहीं धई दे। जा माई, त का जानी का वतनी दूर से सब्जी वब्जी ढोए के लावे लागे है। अरे बहिनी, अब जवन अपने घरे फरा दिबे, त काहे ना लइके आई? ए, धरा। ए, ले बहिनी, कांकर लाए है तोरी ताई। उर्दा खेतवा में एक पेड़ बोए रहन है, मारी कांकर, मारी कांकर, एकदम अफराद भई गे बा। अब कहियो ना कि काहे के लइके आए है, लिया धरा। अने ले बहिनी, दामाद जी का कोहड़ा के सब्जी बहुत पसंद बा ना, ले आज संझा सब्जी पूड़ी बनाए देहवन की ताई। अरे अम्मा, त का करे इतना कुल सब्जी लाद के लइके आए है? चुपाई मार के धर तू बहिनी। हाँ, काव लइके आए है, काव लइके आए है, हरदम कहा थी। ले ले बहिनी, पिछुआरवा बा बढ़िया पपीता बोए है, एक ठो पाक रहा, हम कहन तूरे चली पपीतवा। मिठौका हुए बहिनी, मिठौका। ले अब संझा काट के खाए ले, दमादो जी का खवाए दे। अरे बस चुप्पे रहियो। हाँ, जौन दियन लाही तवन धरा चुपाई मार के, अब कहियो ना काहे लइके आए है। हाँ, नाही तो। हने ले बहिनी, देसी आम। अरे वाह रे माई, अबही हमरे मन का सामान निकारे तै। इहे अमवई तुहे खाली लइके आवे का रहा। अरे बहिनी, कौनो बात ही ना, जब अपने खेते में तनी सब्जी फरा दिबा त लाई ना आयन त का होई गवा। धई लिया अपने फरीजी में, खाई दुई चार दिन बने बने। अरे माई, तू इतनी सब्जी लाई आए हो, दुइये जने खवारा है, हफ्ता 10 दिन त चलबे करे। यही में देसी आम बा बहिनी, और 8-10 आम दशहरिया बाटे, दुई आम लंगड़ा वाला बाटे, पाँच छह आम भेलिहवा बाय। हाँ, का तोहरे काका के हमा से तुरवायन है, हम कहन जात हई, लावा दिया लेहे जाई। एक बात त बा बहिनी, हमका भले न पूछे तोहार काकी, लेकिन तोहार नाव लेते भर में पूरा पेड़वा हिलाए दिहिसी। अच्छा, हाँ, त दीदी जाथिन त उनके खिया रसगुल्ला लइके जाथिन एक डिब्बा। हाँ, तब दइ दिहिन, बहुत चतुरिया है, बिना लेहे केहू दिया थी। चल चला होए बहिनी, कौनो बात ही नाहीं ना, हाँ, नाहीं तो जैसे जेके सोची रहे वैसे उ करे। और का रे माई, आपन अपने हुआ थिन, और का हियाँ खरीदे पाम ना मिले। अरे बहिनी, दमाद जी नाहीं देखात हैं बड़ी देर से, कहूँ गवा है का? हाँ अम्मा, वही तो कामे पे गवा है, अब्बे अउते होइहैं। तबे तो जीजा फोनवै नाहीं उठावत रहे। ए बहिनी, वह जल्दी से केहू के फोन नाहीं उठावते, उनके सेठवा बोला थे केहू से बतलात थे तो। तो सबेरे बतलाइ लिए 9 बजे के पहिले कि तो दुपहरे वह खाना पीना के छुट्टी होए तो, और कि तो काम खतम होए के बाद में। चला बढ़िया बा बहिनी, अच्छे से काम करे, अच्छे से रहत जा, और का चाही। अरे, आइ गया बिट्टी के भैया। अरे हे, आवा देखा के आए बा तुमसे मिले। हमारी अम्मा आए हैं। आ तोहार छोटकी सढ़ुआइनिया, हमार बहिनिया छोटकी आए बा मुस्कनिया। हाँ, हाँ, देखत हई, देखत हई, आन्हर नाय हई। नमस्ते सासू जी। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे मोरी माई हो, पहिले तो जीजा बहुत नीक के बोलत रहे, आज कैसे बोलत है? फोने में तो खूब बतलात है सढ़ुआइन सढ़ुआइन कह के, अब घरे आइ गए है तो जवन मेर बोलत है ऐठी ऐठी। आए हैं माई अपने सबसे मिले, या देखा इतना सामान लेके आए हैं। हाँ तो काव करी, लेके आए हैं तो, आए हैं तो नाश्ता पानी करावा, हम काव करी? कोई बतावा, इतना दिन के बाद हमार माई आए हैं पहली बार हमरे घरे, तो तू यस मेर कौन मेर बात करता है? कवन यस मेर बात करत हई, और कौन मेर बात करा जात है? ई बतावा, हमार माई तोहरे घरे आए बा तनी दूर से, तू हमरे माई से ऐसे बात करबा? का लाठी मारत हई तोहरे माई का? नमस्ते किहन, हाल चाल पूछन, और काव करी? ऐसे नमस्ते करा जात है मुँह टेढ़ कई के? तिनची आदर होए के चाही, प्रेम होए के चाही कि ऐसे नमस्ते करा जात है? मोटकौ ज्यादा हमका ज्ञान ना दिया, उतना ज्ञान हमरे बा। वही लागत बा हम आदर से नाय नमस्ते करे हई त लिया। सासू जी प्रणाम। अरे भैया रहै दिया, बहुत प्रणाम कैली है अब। अच्छा हे मोटकौ, उठा और जाए के हमरी ताई एक गिलास पानी लेके आवा ठंडा। भाई बतावा, ई हमार अम्मा बैठी बा, ई हमार बहिन बैठी बा, तू अच्छे से ना बोल सकत है कि जा पानी ले आओ? का मोटकी मोटकी कह के डरकारत है? जब मोट के हायु भैंसियस त तुहका मोटकी ना कहबे। अब ज्यादा हमसे कबोधन न गढ़ा मोटकौ, जल्दी से जाके पानी लेके आवा हमरी ताई। ओ ही रे मोरी मैया, इतना दिन के बाद हमार माई आए हैं पहली बार हमरे घरे, त ये हमरे माई किंचो इज्जत ही नाय करत है, कौनो लिहाज ही नाय करत है। अच्छा, कवन इज्जत करी, कवन लिहाज करी? आरती उतारी का चली उनके? अरे नाही भैया, रहै दिया तू हमार आरती उतारे का, जा अपने माई के आरती उतारा। तब जानत रहन बड़ा नीक हया, आज हम तुहे जानन कि इतना तू गुण कह हया। बियाहवा के पहिले हम तब जानत रहन अपने बिटिया के बड़े नीके घरे बियाह करत हई, बड़े सुखे में होए हमार बिटिया। आज हमें पता चला कि कितने बेकार घर में बियाह कइ दे है अपने बिटिया के। ए सासू जी, जान गए हो तो वही वारी जान के रहा, ज्यादा दिमाग लगावे कोशिश ना करा। अरे, ऐसे कैसे तू बात करत है हमरे अम्मा से? तोहरे कुछ लिहाज उहाज बा बड़े छोट के कि नाहीं? नाही मोटकौ, तू हमका सिखौबू छोट बड़े के लिहाज करे का? उतना इज्जत दिए लायक जे बा, ओके उतना इज्जत होए, वैसे ज्यादा ना होए। हमका तो बहुत सिखावत यहा, और तोहरे कितना लिहाज बाटे। कामे पर से आवत हई थका हारा, कब से तूसे पानी मांगत हई एक गिलास, अबही उठियो ना कि एक गिलास पानी दे दिया। चली हो हमका लिहाज सिखावे। अरे तो तू ढंग से बतिये नाहीं करत है का, पानी दाना तुमका दी? जैसे तू बात करे लायक है वैसे तुमसे बतलात है। हो दामाद जी, हमरे रहत तू हमरे बिटिया के इतना उल्टा सीधा बोलत है, और ना रहत हुआ बा तब तू कैसे रखत हुआ बा? हे सासू जी, अपने बिटिया से मिले आए है तो मिल लिया, नाश्ता कर लिया, पानी पी लिया और हियाँ से निकल लिया। ज्यादा हमका ज्ञान दिया कोशिश ना करियो। ए जीजा, ऐसे कैसे तू हमरे माई से बात करत है? ऐसा जाने होई तो भैया तो हम तोहरे घरे अउबे ना करी। ए, ऐसे कैसे तू हमरे माई का बोली दिहा? ऊंची आवाज में हमसे बात किहू न मोटकौ, ना फिर ठीक ना परे का बताइ दियत हई। कमरा में जात हई, जल्दी से पानी लइके आवा हमरी ताईं फट दे। उठियो कि ना उठियो अबहीं? चला लइके आवत हई। अरे मोरी माई हो, काव सोचे रहन काव निकरे। अरे माई, इतना बड़े घरे बियाह करे है दीदी के, हम तो सोचत रहन दीदी बड़े सुखे में होए, लेकिन जीजा तो बहुत बेकार है, कैसे दीदी रहती होई है। अरे अम्मा, आज इनका का जनी का होइन गा बाटे, यह मेर बोलत है गुर्राए गुर्राए, बाकी कहियो कुछ नाय बोलते, ऊंची आवाज में हमसे बात ही नाय करते माई, बल्कि हम ही चिल्लाए चिल्लाए बोली थी वनसे। गरियायु दी थी रे माई, गरियायु दी थी, तब एको दाईं पलट के जवाब नाय देते। पता ना आज का होई गा बा इनका, सोझे बतिये नाय करत हैं। नाही बहिनी, अब हम अपनी आँखी देख लिहन तहार दुर्दशा, अब हम मानब ना। अब हमार कहा माना, तू चली चला हमरे साथे अपने घरे। तुहका हम हियाँ अकेले रहे न दियब। बतावा, जब हमरे सामने ये यही मेर बात करत हैं, तो हमरे न रहे तोहर कौन गति करत होइहैं। अरे नाही रे माई, कौनो चीज के हमें हियाँ तकलीफ ही नाई ना। कहियो ऐसे बोलबई नाई करते, बड़े प्रेम से बोलत है माई। अजय का जानी कहाँ से इनका जैसे कटहा कुकुर ऐसे काटि लिहे बा। से बहिनी सोच के इहे आए रहन कि जात है त रतिया भर रुकब, सबेरवा आपन नवाले बसे से चली आउब। लेकिन इनका व्यवहार देख के बहिनी हमार रहे के हिम्मत नाय कहत बा। आजे हम चली जाब यही लागे। ए नाही रे माई, ये वैसा नाय है, का जानी काहे इतना उल्टा उल्टा बोलते रहे आज। नहीं बहिनी, इतना बेइज्जती होए के बाद हमार हिम्मत नाय नहीं रहे का। आपन सामान वामान कुल धइ लिया बहिनी, झोरा वोरा खलिहाई दिया, हमरे सब समकेरे निकल जाए। अरे सासू जी, नाश्ता वास्ता किहिन कि वैसे भाग जात हईं? का हो, तुहूँ बैठी यहाँ आराम से, कुछ नाश्ता पानी करायू अम्मा उम्मा का कि नाय? अरे, अब कैसे मिठुआई मिठुआई बोलत हैं? अरे, हमार बूढ़ा ना खाती हुए तो नाही सही, कम से कम हमरे सढ़ुआइन का तो जम के नाश्ता पानी कराई दिया। नाही भैया, तोहार सढ़ुआइन मरी टूटी ना है। हमार बिटिया वैसे चली जाए भल बा, लेकिन तोहरे खिया नाश्ता पानी हमरे सब ना करब। चला बहिनी, अब हमरे सब जात है। अरे अम्मा, इनके बाती के बुरा ना मानू, अब आज रुक, बिहान जाए, अब संझा होई के बा, कहाँ जाबी आज? नहीं बहिनी, हम एको मिनट नहीं रह पाउब, हम जात है यही लागे अपने घरे। चला ठीक बा सासू जी, जब ना मानबू तो फिर चलिन जा। अच्छा हे सासू जी, जब जातिन यहाँ तो यही दुआरवा हमरे तीन चार ठू हमार जूता परा बा, ओका लेहे जायू। वहीं हमरे घर के समनवा एक जने मोची है, जूता पालिश करत है, वनही के दे दिहू, पालिश कई दई हैं। ओहो, जेतने नाई बोलत है वतने। का हमार माई तहन नौकर भई बा का कि तोहार जूता लेके जाए पालिश करावे? कहो दमाद जी, तू एतना गिर जाबा, एका हम नाई सोचे रहन। अरे हम गरीब भले हई, लेकिन अब एतना गिरी नाई है कि चलब हम तोहार जूता पालिश कराउब। का हम तोहार नौकरानी ठहरी हई? बड़े छोटे के न कौनो मान सम्मान बा, न कौनो लाज लिहाज बा तोहरे लगे। का सिखाए है तोहार माई? हमार माई काव सिखाए है, काव नाय, ओका बाद में देखियो बूढ़ा। पहिले ई बतावा, तू अपने बिटियावा काव सिखाए है? का मतलब? मतलब ई है बूढ़ा कि अपने बिटियावा से नाय पूछियो कि तोहार बिटियावा हमरे महतारी के साथवा कैसे व्यवहार करत है, हमरे बहिनिया के केतना सतावत है। हियाँ आओ तो बहिनी, माई रे, तनी हियाँ आओ तो। देखत है बूढ़ा, ये हमार माई हुए, उमर मा आपसे 10-20 साल बड़िन होइहैं, लेकिन तोहार बिटिया हमरे माई से बर्तन मंजावे, झाड़ू लगवावे और बाजार पठाए सब्जी खरीदे के ताई घामे में। आ यही बगले हमार बहिन खड़ी बा, वका ये पढ़े ना जाए देतिन। हम तो चला जाई थी कामे पे, हम सोची हमार बहिनी पढ़े गई बा, आ ये वका बस्ता वस्ता छोड़ के धई लिहिन घर मा, और किताब कापी कुल फूंक दिहिन, बरी गए। हमरे बहिन से ये गोबर बहुआवे, आपन धोती छटावे, चदरा कथरी जेतनी बा, पूरा काम ये करावत हिन। ऊपर से गरियौबो करत हिन। और जब हम कामे पर से आई थी, तो हमार माई हमका देख के रोवे लागत है, हमार बहिन हमार गोड़ पकड़ के रोवे लागत है। और जब इनका डांटब, तो ये हमरे ऊपर चढ़ी बैठा थिन। कहिए भगवती काटू चली जाब छोड़ के, तब रहा फैलहरी। अरे ये चली जइहें त का हमरे दूसर मेहरारू ना मिले? खाली ये नहीं दुनिया में एक ठो नोखे मेहरारू हैं। अरे बहिनी, हम तो सोचत रहन कि दमादे जी गलत हैं, लेकिन गलतिया जब अपने में बा, तब हम दमाद जी का काहे के बोली? हम तो तुमका ऐसे सहूर नाई सिखाए रहन। कहाँ से तू ई सहुरवा सीखी हो? वही जवन सीरियलवा देखा तू हरदम हरदम, 24 घंटा वह मोबाइल देखत रही, वह मोबाइलिया तुहे बर्बाद कई दिहिस। तू गलती करबू तो खामियाजा हमरे सब भोगबई करबे। कहो अम्मा, ई बतावा, हमार माई बीमारी बा एतना जुअर, अब एकर सुई दवाई करावे के हमार जिम्मेदारी ना हुए? काहे ना हुए भैया, तू ना करउबा त के कराए? अरे अम्मा, अब का बताई तुमसे, कहे के परत बाटे? 20,000 निकाल के लइके आयन, तोहार बिटिया चुप्पे लइ जाके तुरंते पेटी में बंद कइके धइ लिहिस। निकाल के लायन पैसा कि लइ जाई अपने माई का ऑपरेशन कराई दी, लेकिन ई चंडालिन जौन बा पैसा दिहिस नाय। अब भी ऑपरेशन ना होए, मरे दिया बुढ़िया का, कई दिन जे बुढ़िया का होए जी आई के, जल्दी जाए हमार घर पाक हुए। बतावा सासू जी, ये हमरे माई के ताईं इतना गलत सोचत हिन, हम इनके माई के ताईं सोची तब कैसन लागे? नहीं, नहीं, सही कहा भैया, गलती हमरे में बाटे, गलती ये नहीं बा, तोहार कौनो गलती नहीं ना। कराए दिहू ना बेइज्जती। अब कान खोल के सुन लिया, अपने सास का, अपने नंद का, सबका इज्जत करियो। अपने बूढ़ा से काम करायो ना एक्को, अपने नंद का नाम लिखाए दिहू पढ़िहैं, और जवन खर्चा बर्चा लागे उहो दिहू। अब खाना पीना बनवायो, ई नाई कि सारा काम उन्हीं से करावा। अपने मन से उनका समझ में आए तवन वे करिहैं। अब हम जात है बहिनी, अब हम रुकी न पाउब ज्यादा देर हियाँ। आ तू बढ़िया से रहियो। अरे जात कहाँ यहाँ सासू जी? जात है अपने घरे भैया, अब हियाँ ज्यादा देर ले हम रुकी न पाउब। घरे जात यहाँ तो इनका लइके जा, इनका कौनो जरूरत ही नहीं ना हमरे घरे। अरे ऐसा ना कहा हो, अब हम कहाँ जाब? जहाँ मन कहा तहाँ तू चली जा, हमसे मतलब ना है ना, लेकिन जब तू हमरे माई के ना इज्जत करबू, हमरे बहिन का ना इज्जत करबू, तो हम तुका अपने घर मा ना राखब। दूसर ले आउब भल बा। कैसे दूसर ले आउबा? ए, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। अब कान पकड़त हई, हम अम्मा से कुछ काम ना कराउब। अब बिट्टियों का कुछ ना करे दियब, जौन अपने मने करिहैं, करिहैं, ना पढ़िहैं, लिखिहैं। आज तक जवन गलती किहन, तवन किहन, लेकिन अब आज के बाद कौनो गलती ना होए। सब कुछ करब, अम्मा के सेवा करब, तोहार सेवा करब, बिट्टी के सेवा करब, लेकिन हमका घर से ना निकारा। ए बिटिया, हम तो आएन एकरे मारा कि चली अपने बिटिया के हाल चाल ले आई, देखि सुनि आई कि हमार बच्ची कैसे हैं, कौने घरे परी हैं, सुखे में हैं कि नाय हैं। हियाँ आइ गएन तो हमार जीव जुड़वाइ लिहू, मारी हमार नाक कटाइ लिहू, नाक। अरे माई, तुअर कौनो गलती नाय ना, तई तो हमका सिखौतीन रहे कुल चीजिया, लेकिन हमही नाय सीखि पायन है। लेकिन माई, तै टेंशन ना ले, अब तै जा, दोबारा तै अउबी तो ऐसे गलती तैका ना देखाए।